देते तक। अरे हे ताको हो, अरे ददई हे, यह देखो, एक रोज मा घरे ना आए रहन, अरे हे ताको दादा, पूरा गन्नमा विनाश कइ दिहिन कुल। अरे हे ताको, कौनो आ जाइबो नहीं कि ऐसे देख। वाह रे बानर, वाह रे बानर, जे गरीब दुखिया हुए, तेका तो तू नाश कइ देबो। अरे हे ताको, बाप रे बाप, बोझ भर गन्ना तो एक्के रोजिये में काटि डारी। मैं काव कहा? हाँ? एक दिन में एक बोझ से नीचे नाहीं काटे। अब देखो तब, या अतरा गेड़ा एक काट बहाए दी। हाँ? मारी बवलर जाए, बानर बनी ही बड़की। काल ऐसे बनैला पूरा खेत मारी, हुआँ से पूरा एकदम चरि के बहाए दी, पूरा खेतवा उल्ट दी, धई के भोंक बहाए दी। उनने का करे के सारन का? खाली बस थु, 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 थुनियावे के है, धई के नोच बहाए दी गन्ना पूरा। हैं? परसों गयन है 10 बिस्सा वहर वाला धान, हैं? पूरा चरि के एक ओर से बहाए दी। पहला, ओकरे बाद आज ये आई है बनर एक जात, ये सारे मारिन पूरा एकदम छीछा लेदर कइ दी एक ओर से या। अब ई के खाई? इनके बाप खइहैं बनरे के। अब ई सब लागे जानत हो के का? एक जने हमरे भैया पटीदार हैं, हाँ? वो उन्हें और कौनो चीज ना मिली, वो कहाँ पावे, कहाँ फलाने के एकदम विनाश कइ दी। आपन खेती उन्हें ना दिखाई, आपन तो दिखाते हैं। अरे, अपने खेते कहिया जान परी कि एकदम दूध भात हुए, खूब मुहाई है धई के। और दूसरे खेत लइ चलो बड़ैला हाँक दियो, लइ चलो वहाँ साँड़ हाँक दियो, लइ चलो बनरो धई के हुआए दियो। हाँ, आज कम से कम 50 बानर से नीचे ना आए रहे, पूरा खेत एकदम डीह डियाला कइ दियो सारे। हाँ, मारत मारत उन्हें हम दिया दिया आज हम निकाल लेब। बानर बनी। अब हे, सबसे पहले उन्हें फलाने पूत का पीटब आज, जे हमरे बनरा खेदी। हाँ? पटीदार, पटीदार बनी। अरे, ऐसे पटीदार का फूंक दे जुरते जेरी जाए। पचखटिया ना बहावे। हाँ? पटीदार बनी। चली देखी, कौन ओर गया है। कहो। चाचा, का हाल है? पाए लागी। अरे, पाए लागी, कैसी तैसी। ओहो। पाए लागी। का हो, बताओ। बड़ा मीठ बोलना हो तू, बहुत मीठ बोलना हो। अरे काका, का बतइबो, काहे गरमान हो? मने तू तो हमेशा गरमान हो। गरमान हो? हाँ। अरे मने हम गरमाई था। ओहो। दिमाग उमाग तोरे जवानी चरचरान है। आ गयो, फटिया गयो, जोन कहा बुढ़ऊ। छठिया गए? छठिया गया तो फटिया गयो। छठिया गए? छठिया गयो मने। छठिया गए? हाँ, दिमाग। अरे तोरे दिमाग होइगा है, हाँ, तोरे जवानी करकरान है। बिल्कुल करकरान है, पढ़ा लिखा बहुत है, मतलब बताइबो का भाई? पढ़ा लिखा हमरे मुड़े मुतबो? हे बच्चा, हमरे मुड़े मुतबो? ना, तोरे मुड़े ना मुतबो, का वैसे कूदत का वैसे आप? ऐसे का, ऐसे, ऐसे आई थे, तुम्हें डराइत ना है। का ओहो, हाँ। तुम्हारा बाप समान तो हम डराबो यार, बताओ का भाई चाचा का? बाप समान, बाप तो आ रहा, हमहू साथे पढ़त रहन। ओहो। हेतत, हेतत रहन, दोनों जने। हाँ। अब कब्बो उल्ट के जबान में हमें नहीं बोले। तब काका का बा, काहे गुस्सा में बतइबो हमें? कहा के मतलब? हाँ। तू बड़ैला खेते, हमरे खेते में परौ न रहू। क्या कहा था बतइबो? हाँ? क्या कहा था? क्या कहा था? हाँ। मने बड़ैला कहा आई कि हम मने तोरे खेतों में वे ओहो। पटीदार तोरे यहाँ की अरे ना? हम कहा पटीदार, तू कैसे कह दो कि बड़ैला हम खेत में बतइबो हमें? बड़ैला बा? हाँ। मने उ तोहरे खेते में कौन नाली नाई चरिस? हाँ। ये कौन नाली खोदिस नाई मने? ओहो। अब सुनो, सुनो, सुनो। हाँ, बताओ। हमरे खेते में पाँच नलिया गन्ना ऐसे भोकल बहाई दी। अरे, हमें ई बताओ। हाँ। जब चार चार शीशी देसी पी के टांगा कैसे सोइबो, तो बड़ैला न चरिया तो के चरी बतइबो? हमें इतना भड़का लिया तो के भड़का ली बतइबो? अरे, हम जागित है, मेहनत के चार पाँच दोस्त रहत है, तू अकेले दारू पिए पड़ा रहा टांग में। अच्छा। के रखाई बताओ? बहुत बढ़िया तू बतायो, बहुत बढ़िया बतायो। हमरे नाम कलंक हो तू। हम दारू पीत है। हाँ, पियत हो। अब बात तार, जे हमरे सथवे चिखना मारत है, उनका कबो कहो? हाँ, बाप हमार पियत है, तब तो रखाई थे। तब काहे कह दो पड़ेला, तू खो दे। ई नहीं। हाँ। चलो, अच्छा मान लियो, एक रोज हम पी के सोई गए। हाँ। अब जौन परहिया न रहे, सड़ावे चली। बेवड़ा, कौनो भरोसा नहीं भैया, रोज पियत है, रोज पियत है, उससे ना बात पहुँचा रहा था भैया, हम ना माना। अच्छा, हम पी के तब आपन खेत चरवाई थे। बिल्कुल चरवात हो। तू हाँकत हौ, हाँकत हौ हमरे खेतवा में। जब हम सोई जाइत है ना, तो तू हाँक देत हौ। अब लठिया करे, करे तो लठिया करे ऊपर होता है। ताकि नहीं, नहीं, ऐसे, ऐसे तू करे, मरबे हमें। अरे खजुआ रे, खजुआ। खजुआ है कि मारे के ताने रहा। खजुआ ने नहाए, नहाए, ए, जुरते दुहार दिया ए, तू। बच्चा। हाँ। अरे पटका भी हग मुँह तुम्हारे वो छितराई जावे, कोहड़ा नहीं आए, बताए थे बढ़ोती तो है, लिहाज करी थे, एक चीज जान लियो। हाँ। कोहड़ा नहीं है? हाँ, छितरा जा, भाग। अरे हे, देखो हो, हे, ई हमें मारी, पटीदार है कि हमें मरबे? अरे हे, देखो दादा रे दादा। पटीदार। बाप तोर कबो हमें उल्ट के जबान नहीं बोला। वह लिहाज करी था, वह। अरे लिहाज का घंटा करत था? हाँ, बस। घंटा करत था लिहाज। हाँ, अब वही तू कहो कि पटक दिया, ले दिया, दिया निकल। हाँ, ले दिया। नहीं ले दिया, नहीं। का तो हग मूत मरबो। मूत मरबो। अरे हम यही लगवा हग मूत मारी। हाँ, हाँ? अरे हो देखो। हाँ, बहुत ही लिहाज। तो अरे कहे हम हग मूत, हम तो रोज हग के मूत। करवाओ ना, जौन दिक्कत है वो बताओ हम। हाँ, ठीक है? दिक्कत ही है। हाँ। दिक्कत ही है। हाँ, बताओ। तू हमरे खेत में का बानर काहे हाँके? हम क्या नहीं? हाँ? देखे गयो भाई, तू देखे गयो, हमें बताओ। देखे ना? बताओ, देखे हम ना? बैठा ही मोबाइल चलाइत है, हाँ। हम ड्रीम इलेवन पैसा लगाइत है, लूडो खेलित है, हाँ। शॉर्ट वीडियो देखित है। तो घर के बहल्ला इस, बहल्ला। बहल्ला आओ, हाँ, बहल्ला। पहिला नंबर ड्रीम इलेवन खेला थी। बहल्ला, हाँ, हम कै लाख तू जीत लिहो? कै लाख जीते? हाँ। काउ ना जीत्यान? हाँ। 25,000 एक जीत्यान। अरे, हमरे काम आई, हमार तो गन्नमा चराई दिहो ना। हाँ, तो काम है। हाँ। हम फिर कहा था, हम पटक दिया, वो बहुत होई गया था। फिर तो हमें क्या कहे तो कि क्या हाँ का? सोमैया हाँ की? सोमैया हाँ की? सोमैया सारे मिल जाए, वो भरवा, बड़की छितराई जाए सार। वो सार बेवड़वा, तू बेवड़ा, वो बेवड़ा। हाँ। पिए हो साथ बैठ के, वो तार कान भर दी, तुम्हारे पीछे पड़ गया हो। तो बस, क्या हाँ का? कुछ ना है। तो तू नाव बताओ क्या हाँ का? हाँ, वही सोमैया तू कहो। सोमई? साथे बैठ पिया था। ए, अब तू अपने आँखी देखबो आज। हाँ। सोमई के मार मार के लिदिया उदिया ना निकाल ली फलाने, हाँ। तो धर्मेंद्र नाम हाँ, है। जाओ। हाँ, अब देखो, हाँ। अब हमसे जवानी ना चरचरा कर जवानी। हाँ? अब हे भैया, हमसे जवानी ना दिखाए। हाँ, जवानी ना। हमहू तोरा का जवान रहे। आ सीना तान तान दिखाओ, ई का हो? ई का हो? हाँ, अब देखियो। कहैया बगरे दिमाग खराब कइके धइ दीन एकदम। कहो काका। हाँ बच्चा। ई तोहरो सबके गन्नवे खात हैं कि कुल बनरवे खाली हमार? बच्चा हमार सब नष्ट कइ दिहिन, पूरा 1 बीघा धान, 1 बीघा गन्ना सब नष्ट कइ दिहिन। तोहरो भवा है? का है, तू एक पौवा पी लियत हो, बस डाउन रहत हो। डाउन रही तो तू कही है, बाकी रखा तो तू कहूँ ना, सबेरे संझा अकेले ना बताओ। बानर देखो। बानर तो हम देखते हैं, हैं? बतावत है, पियत हो। दूसरे का अकेल बताई हैं, अब अपना पौवा लड़ावत है रोज। का हुआ? वही दिन चिखना हमार छोड़ खाए ली, हैं? और 5 रुपया हमार जेबी में हमरे पड़ा रहा, अब 1 रुपया नहीं छोड़ी। अब आज हमें दरुहा कहा था, अपना दरुहा ना है, दोनों भाई चर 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 तूरत है सीसी, हैं? और दूसरे को बताई यहाँ की, ये बानर इनके ऐसी तैसी लिए, आज फलाने इन्हें छोड़ दे हैं तो धर्मेंद्र नाम है। कहो, तोहार बाप बोए रहे गन्नवा, शान नहीं के? काहे तू रिसरे गन्नवा हमार, हैं? मुहा ना चिहार ना, बस सोटवा, सोटवा जकड़म, हैं? ए, दतवा तू निकारे के जानता, हम ना निकारे के जानी था, हैं? तू चढ़ाई जानता, पढ़ाओ, जौन छटक छटक चढ़ाता हो ना, मारा सार गोड़वा हथवा टूट जाई तोहार, बने के जात। उतरी आओ। डरवावत ही रे, हम डरावे वाले होई? हाँ? धर्मेंद्र का डरवेबा ससुरो? काल ऐसे ही ससुर आवा, अब बिटिया खात रही और रोटी छोड़ ली हाथे से, और दौड़े थी, ई का हो? हम हो दाँत चेहरे जानी थे, जाने हो? हाँ? ससुर नहीं के बनरिन बनी, बनरिन। तू लड़कन बच्चन का खेदा, तोहरो लड़का बच्चा उतरे, एक्के डंडा मारे बस, जुरते मरी जाए, तत तत पैदा किया जो। हाँ, हमार तो लड़का बच्चा बड़ा, तारा तत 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 है, मारा खाटा से बा मर जाए, जुरते। शहर खेदत है, खेदत है। ए, काल फिर आई, दुई जन का लेके आई, तब बताई तो ऊपरा चढ़ब, ऊपरा तक चढ़ब। और तुम्हें बगैर मारे छोड़ब ना साहब। हाँ, काल फिर आए।